24 घंटा में डबल होइ जाए। चली भैया, गोबर पानी कैली, गोबर पानी कैली हाली हाली, जौने भाई भट्ठो पे जाए के बाय। हाँ, मुअरंग उअरंग यह सब 1,10,000 जमा कइ दी भट्ठवा। ईंटवा ऊँटवा गिर जाए भैया। और बहुत दिक्कत यह है, ठउर नाय ना, कैसो एक आध कुटका भैया बन जात। बहुत दिक्कत यह है बड़का भैया, का करा जाए हो। भैंसी के सेवा में जुटा है, यह गोबर ही काछे के नसीब है। सोचे ना रहे कि गोबर काछे के नसीब रहे, मुला यह गोबर ही काछी भैया। सोचे रहे कहूँ कंप्यूटर पर बैठ के कंप्यूटर वम्प्यूटर चलाउब, जौन बाय बैंक मैनेजर रहा, बढ़िया सबका पैसा वैसा दिया बाय। अब जौन बा, यह सब गोबर रह गया बा। हमार मन कहता गोबर बहाए दी, अब बहाए के तो आई। हाँ, जौन बा, हाथ वाथ धोए ली भैया, अब धोए धाए के चली। अब गोबर बहाए आयन जौन बा पीछे। अब चलत हई हाथ वाथ धोए के, अब भट्ठा पर का। अबहीं भट्ठवा केतनी दूर होई के बाबा, का बताई, आज भांग वांग के गोली खाए होई तो हाली पहुँच जाई। डबल, डबल, डबल आपके गांव में, आपके मोहल्ले में आ चुका है। 24 घंटा में 1 लाख रुपए का 2 लाख रुपए मिलेगा, वो भी 24 घंटा में। आ गया है, आ गया है आपके मोहल्ले में, आपके गांव में। 24 घंटा में आपको डबल रुपए मिलेगा, वो भी 24 घंटा के अंदर 1 लाख का 2 लाख रुपए मिलेगा। आओ बताई भैया, हमें लागत है 24 घंटे में कहत बा 1 लाख के 2 लाख और 2 लाख के 4 लाख कहत है। आइए, आइए, डबल, डबल, डबल। भट्ठी भट्ठा का अपनी ऐसी तैसी पे। पहला नंबर घर दुआर बनवाउब छोड़ा, पहले 24 घंटा में डबल करा 2 लाख, और बिहान 2 लाख जब होइ जाए, तब का 4 लाख कराए के, तब घर एक लिंटर डरुआवा जाए। आपके मोहल्ले में, आपके गांव में आ चुका है। साहेब, नमस्ते। नमस्कार। साहेब, का कहा था, हम समझ नाहीं पावत रहन कुछ कुछ। साइकिल खड़ी करो, फिर समझाते हैं आपको। अच्छा, अच्छा सर, थोड़ा मोड़ा समझा दीजिए। 24 घंटा में आपको मिलेगा 1 लाख का 2 लाख रुपए, 2 लाख का 4 लाख रुपए मिलेगा। साहेब, भट्ठो पे जात रहन 1,10,000 लइके। ठीक है। ईंटा ऊंटा गिरवावे के रहा ना, लेंटर लगवावे के बा। ठीक, ठीक, ठीक। रहा ठौर ना रहा। नहीं, ठीक है। मुला साहेब, आपके अवजिया सुनते हमरे रोउना रोउना में यह गूंजत बा कि 1 लाख के 2 लाख, 24 घंटा में। 24 घंटा में डबल रुपया मिलेगा आपको। साहब, फराड वराड तो कुछ ना है ना मामला? देखा, फराड वाला तोहरे समझ में आवत हो तो तू चला जा। नहीं साहब, हमार जियरा ना जाए के मन कहता है। तो जियरा तोहार जाए के ना मन कहता है तो 24 घंटा में डबल रुपया मिले। 1 लाख का 2 लाख रुपए, 2 लाख का 4 लाख रुपए, 6 लाख रुपए का 12 लाख रुपए मिलेगा तो साहब, आपको। ऐसा न करा जाए, 1 लाख दे दी, 10,000 खर्चा बर्चा के धइ ली। नहीं, ठीक है। और जहाँ 2 लाख भइ बिहान, फिर ओका चार कइ दिया, तो ठीक रहा। नहीं, सही कह रहे हैं आप। तो साहेब, पैसवा दे दी आपका, यही झोरवा में बा, पूरा झोरवा भरा ही बा पैसवा तो। तो झोरवा भरा है तो झोरवा हुआँ ना रखा, ओका झोरवा ला के हमें दिया, 24 घंटा के अंदर हम उसको डबल रुपए करें। अब साहेब, लाल लाल कपड़ा में बांधे हो है। ठीक है, लाल बांधे हुआ है, काला बांधे हुआ। झुरवा परत बा, एक मारे चोरवा ज्यादा उधरी आना है। हाँ, हाँ, हर जगह तुमको मिलते ही होंगे। दूधे के बाल्टी उठा ले जाता है तो साहेब, जौन बा पैसवा हमार छोड़ी है। पैसा काहे छोड़ी है? जमाना खराब बा। जमाना साहेब बहुत खराब बा। रोजगारी कम होइगा है, कमाए केहू जाए ना चाहता है। ना चाहता है, सब लइके भाग लेता है। मुला साहेब पैसवा ले आई, हमार जियरा छरपटा था। नहीं मिनटवा साहेब भागत बा, तो जे मिनट पहले दिए वही मिनट पे हमार फुल फुल होई है। ठीक। दिया तो है, इन्हीं प्रभु श्री राम के नाम लइके, या तो वार हुए या तो पार हुए। पैसा या तो हमार 24 घंटा में दुगना हुए, और या तो 24 घंटा में सुन्न होइ जाए। अब लइके जात हई जौन बा। एजेंट साहब। हाँ, बोलो। पैसा साहब लीजिए, इसमें देख लीजिए, पूरी गड्डी भरी हुई है। 1 लाख बाय पूरा पूर। झोरा वोरा धोए लिया करा कभो यार। अरे साहेब, हम झोरवा गंधौरा झोरा रहा, एक तो यही मछरी कलिया लावा रहा। अरे ठीक है, मछली लाए थे। साहेब, मछरिया झोरा रहा तो मनई कम तुअर लागत है। लेकिन धोए तो लिए के चाहिए आपका। हाँ साहेब, जरूर। साहेब। हाँ। तो हम कई बजे आई जाई? 6 बजे आ जाना, 6 बजे आपका पैसा लिया हूँ, ठीक है? और 6 बजे कैंप यहीं पे फिर लगेगा। सुबह 6 बजे लागिए साहब। हाँ। तो साहब, बहुत अच्छी बात यह है। जो जो तुम्हारे गांव में होगा, हाँ साहब। उसको बोल देना जी। कि 24 घंटा के अंदर पैसा डबल हो जाएगा। तो साहब, काल कम से कम 50-100 मनई अइहैं, भाई जाओ गौनो में और कह दिया। 50 आदमी लेके आओगे तुम, 10,000 रुपये हम अपने तरफ से आपको कमीशन दे देंगे। तब तो साहब बहुत बढ़िया बा, 10,000 दे दिए बस साहब, वही में हम तुम्हें एक आध शीशी दारुइयो पियाई दिए। नहीं, हम दारू वारू नहीं पीते हैं भाई, दारू वारू ये सब काम नहीं करते हैं। अच्छा ठीक है साहब, कौनो बताओ तो बहुत खुशी बा, हमार पैसे बचे साहब, तो हम चलत हई। ठीक है, नमस्कार। नमस्ते सर। खुश रहो। आ गया है भाई, आ गया है। 24 घंटा में पैसा आपको डबल मिल जाएगा। आपके गांव में, आपके मोहल्ले में आ चुका है। अरे राम, हमें लागत है आज तो उठाई में लेट होइगा। ई तो भैया 6 बज गए। चली कैंपो लाग होए, पैसवा डबल होइगा होए। अब चली तब निधर के भट्ठा पे चली। काउ करी भैया, अब मजे मजे नाघी। अब चलत हई भैया 2 लाख रुपया लावे। बच्ची तू घरे रहा और घर वर देखा, अब हम पैसा पे लेके आउब चिट्ठी उट्ठी। ठीक बा? लागत है साहेबो ना है ना, अब कुर्सी ना देखात है। साहेब, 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 का बताई भैया, लागत है हमार 1 लाख रुपया डूब गया। हम सोचे रहे भैया 24 घंटा में डबल हो जाए। अब दवाली उठवावे के चक्कर में रहे और सोचा जब 24 घंटा में 2 लाख हो जाए भैया, तो लिंटर वो डरवाए लिए। बोला भैया सोचा कमवा ना है भवा, कुछ समझ में ना आया, बताए मोर भैया। अब हम चलत ही, हम पता लगाओ लगाओ धियारा पाई जाब, हम उनका लाठी लाठी मारब भैया। अरे राम हो। यह गाँव का हम चूतिया बनाइन देहे है। चलत है आज यह गाँव हला है। कैंप हियाँ लगाउब आज। आज हियाँ चूतिया बनाए के जाबे, ओकरे बाद मालो माल होइ जाब। 1 लाख तो एक जना के लाइन लेहे है। आ यहाँ से एक आध 2 लाख रुपया लेके जाब तो होइ जाब राजा। आ गया है भाई, आ गया है। 1 लाख का 2 लाख रुपए मिलेगा आपके गांव में, आपके मोहल्ले में आ चुका है। ग्रामवासियों, 1 लाख का मिलेगा 2 लाख रुपए। जय राम भैया। ठीक है। बढ़िया है, कस काव लिखा बा, हमन तो लिखा बा 24 घंटा में पैसा डबल। हाँ, 24 घंटा में आपको डबल रुपए मिलेगा, 2 लाख रुपए का मिलेगा आपको 4 लाख रुपए। लेकिन भैया हम लेब ना, एक जने गाँव बगल के लेहे बाटे, वह बहिले रोत है, बताओ, उनका लिंटर दरुआ रहा, और वह पैसा उठा गए दिन लालच में। हमें लगे लात खान जौन बा, मेहरारू के हमरे गदहारा हवैया बा, और अक्सरा साउंड करा रहे हैं, दुई दुई ठी रखाए बा। अब रात बिरात किस बात पर है, हम कहाँ जाब, कैसे मांगे? लेकिन आपको ये क्या लिखा है, 24 घंटा के अंदर पैसा डबल हो जाएगा। अरे हम अनपढ़ ना है, पढ़े हम देखत है। आपको 2 लाख रुपए का 4 लाख रुपए मिल जाएगा। एको जने का और हमरे गाँव में देहा कि ना है, केहू दिल लायक तो है? आपके गांव में, आपके मोहल्ले में पहली बार लगाया हूँ। मोर भैया माफ करा भाई, हमारे अम्मन सम्मान है बात है। हाँ, तो आपको नहीं पढ़ना है, अपने घर जाओ तुम। लेकिन ये गांव चले जा तू। इस गांव से क्यों जाएंगे भाई? चूतिया बनाया है उनका भलाई का हम। किसी को बुलाओ, मैं नहीं जाने वाला हूँ। तुम अपने घर जाओ, हम अपना कैंप है लगाए हैं, अपना कैंप चलाने दो हमको। ठीक है, आज चला जाते ही, दूसरे दिन मिलबा तो वहीं पुलिस बुलाउब तोरे। हाँ, ठीक है, जाओ। ठीक है। जाओ। जात है, देख लिया तोहार। ऐसा ऐसा आदमी आ जाते हैं इस गांव में। मैं कैंप लगाया हूँ कि 24 घंटा के अंदर पैसा डबल हो जाएगा। आइए ग्रामवासियों, आपके एक मोहल्ले में, नमस्कार, 24 घंटा के अंदर पैसा डबल हो जाएगा। साहेब। हाँ, बोलो। हमें 24 घंटा नहीं चाहिए, 12 घंटा में चाहिए। तो 12 घंटा में कोई उपलब्ध कैंप नहीं लगा हुआ है। लेकिन हमका चाहिए। पैसा 12 घंटा में नहीं मिलेगा डबल, मिलेगा तो सिर्फ 24 घंटा में। 12 घंटा वाला है ना? 12 घंटा वाला कैंप नहीं लगा हुआ है, ये कैंप मेरे पास नहीं है। सिर्फ मेरे पास है 24 घंटा में आपको 1 लाख रुपए का 2 लाख रुपए मिल जाएगा। 12 घंटा वाला नहीं ना? 12 घंटा वाला कोई स्कीम नहीं है। चला ठीक है, फिर जाइए अपने गाँव में बता दी। हाँ, अपने गांव में बता दो। हाँ, 24 घंटा वाला आ गया है। तुम्हारे गांव में आ गया है डबल। 24 घंटा के अंदर डबल पैसा मिलेगा। ठीक है साहब, जा रहे हैं बताने। ठीक है, जाओ। हमें लागत है गाँव में जानी गा है का हो, हमें लागत है कैंप वैम्प अपन लइके चला जाई अब घरे, काहे से सब जात हैं और सब हमें लागत है हेरता है, कहता है अपन कैंप वैम्प हम लइके जात है अब।